है। सत्यम भैया जिंदाबाद। चुनाव निशान अंगूठी। भैया, बुलायो ना। नहीं, नहीं, वोट मिलेगा। जय राम, जय राम। जय राम भैया। सत्यम भैया जिंदाबाद, सत्यम भैया जिंदाबाद। आगे चलिए अंगूठी। अंगूठी जीत गए। जीत गए, जीत गए। चलो बताइए। झूठ बोल दिया मुझे। भैया सुनो, हम बताइत है, हम कोई कुछ ना देबी, अब हम जीत गए, 5 साल वोट ना दियो। जय राम, चलित है, चलो, चलो। भैया, हाँ? चुनाव नजदीक आएगा। हाँ। वार्ड नंबर 5 से लड़ैया। 5 से? हाँ, तो खाली प्रचार वर्चार कर लियो। हाँ। हाँ, अच्छा, हम तो नहीं जीबे। नहीं, छाँह मा नाहीं जाए के, अपने मेहन रहे के, सब मन छाँह मा काहे जाए के? ठीक है, और का? वो जाए के प्रचार हमें चाहे जस हालत से बीडीसी जीते के है। हाँ। पूरी मेहनत कर दियो, अतरा का नाम प्यार मोहब्बत सबसे जनता से कर दियो कि अतरा वोट मिल जाए कि कौनो हालत से बीडीसी जीत ले के है। ठीक है, और का? चाहे रुपया से, चाहे पैसा से, चाहे हाँ, तो जाइत है। हाँ, अब जाओ प्रचार कर जाओ। नमस्कार भैया। नमस्कार भैया, जय राम। अब ये बताओ का हाल है? ये वार्ड नंबर 5 में हो तू? हाँ, 5 में हूँ भैया। आज से हम बीडीसी ला खड़े हुए हैं, हाँ। तो हमिन का वोटवा दियो। अरे ठीक है भैया, तुहिन का दिया जी, और की का दिया जी यार। हाँ यार, वही मने यही से हम कहें जाई बताए सबके। हाँ, ठीक किहो, बढ़िया किहो, चले आओ। हाँ, तो वोटवा हमिन का दियो, अब चले दे तो अब दूसरे के नहीं देखे का। हाँ, ठीक। कोनो काम वाम लागी, कुछ को काम लागी, कोनो काम धंधा या रुपया पैसा तो जरूर बतायो। ठीक, ठीक। जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम। पाँव पकड़। कल्याण हो, कल्याण हो भैया। भैया, हम वोट करते आए हैं। हाँ भैया। तो हमारा चुनाव निशान जानते हैं, अंगूठिया है। अंगूठिया है? हाँ। हाँ भैया। हम से हम बीडीसी। बीडीसी लड़त था? हाँ। हम तो सुने ना प्रधानी लड़त रहे। ना ही बीडीसी लड़ी थे। हाँ। पहले बीडीसी जीत ली। हाँ, हाँ भैया। तब प्रधानी लड़े चुनाव। अरे भैया, हमार फुल सपोर्ट है तोरे साथ है। ठीक। कल्याण करे भगवान। हाँ, और जो रुपया पैसा के जरूरत होए तो बतायो, कौनो और बात होए तो बतायो। पैसा जरूरत नाई है भैया। पायल वायल के सब बटवाइबे, कोई दिक्कत नहीं है। हाँ, पायल वायल बटवाइबे। हाँ। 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 भैया यार। हाँ, हाँ, बताओ। करुइया वाला वो खंभवा सुनेन ना बटवावे कहेन यार। तो वहू बटवाइबे, वहू कुल देवे। अरे तो दुई तीन पेटी ले आए। हाँ, हाँ। हमारा आशीर्वाद। चार पेटी लेबे कम से कम, पूरा बटवाए दे। चार पेटी ले हो? हाँ। अरे हम पूरे गांव से तोहरे साथे हन भैया। बस, बस, बस। जीत ही गयो तू। चलो, अब तू जीत ही गयो। ओ, चलो। हाँ। डराए हो ना तनी। ना, बिल्कुल डर ना है। हाँ। अब नमस्कार भैया, नमस्कार। भैया नमस्कार। नमस्कार। नंबर 5 में हो आप? तो हम वोट मांगे आए ना भैया, वोट हमिन का दिहो। हाँ, तुहिन का वोट देबे। तो अगर तनिको काम वाम लागी, कुछ रुपया पैसा, कुछ खरीदे वरीदे कोई या कुछ भी काम लागी, हमें बताओ, जो तो काम हो जाए। ठीक है, तो हमें खेत कई दिन से देखे थे, खेत का हमें खरीद दो, हम तुमको जिताई देबे। ठीक है, तू हमें जिताओ, ई खेत तुका हम भोरे पहाड़ खरीद देबे। ठीक है। तो भैया चलित है, नमस्कार। जय राम। नमस्कार चाचा, नमस्कार। हाँ चाचा, तो वार्ड नंबर 5 से हम खड़े हुए हैं बीडीसी में, तो वोट हमिन का दियो। हाँ, वोट दियो, जोन काम लागी बतायो, रुपया पैसा कोई। ठीक, ठीक, ठीक। हाँ, तो वोट हमिन का दियो। तो ठीक है, चलिए थे। भुलायो ना चाचा, हमिन का दियो। नमस्ते। नमस्कार। भैया नमस्कार। नमस्कार भैया, जय राम। जय राम। भैया, आप वार्ड नंबर 5 में हो? हाँ, वार्ड नंबर 5 में। हाँ। अंगूठी है और बीडीसी में खड़े हैं ना, लड़ित है। तो वोट हमिन का दियो। जोन काम लागी बतायो। जुरते काम हुई तोहार। हमें बियाह करे के आपन, हमें 2 लाख रुपया दे दे। अगर तू हमें जिताए देहो, तो सवेरे लाख तोरे हमरे तो इतने आदमी हैं, कह दे तो तू ही जीत जी। तो ठीक है, इतने आदमी तू हमें जिताओ, हम तुका अगर 5 लाख देब, 2 लाख। ठीक है, जाओ। ठीक, तो चलिए तो भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। चलो। जय राम भैया। भैया नमस्कार। भैया, आप वार्ड नंबर 5 से हो? हाँ। तो हम भैया बीडीसी के चुनाव खड़े हो गए वार्ड नंबर 5 से। वोट हमिन का दियो। ठीक, और का, और क्या है, ये है तो तोहरे ला। हाँ, वही मने यार। और कोनो काम वाम लागी बतायो, रुपया पैसा भी यार। हमें मोटरसाइकिल ले दे यार। एक चीज हम तू एक काम करो, हम्मे तू अगर जिताए दो, तोहरे सवेरे में तोहरे दुआरे मोटरसाइकिल खड़ी रही, जौन मोटरसाइकिल कह दियो, वही मोटरसाइकिल तुका ले दे। हाँ, वही गाड़ी यही ठिला खड़े कर हीरो होंडा वाला। ठीक है, हीरो होंडा ना, तू चाहे जौन कह दे। भैया, प्रचार गांव भर में सबसे कहा हाँ, सबसे कहा है। पूरा? पूरा गांव। ओके। ओके, सबसे कहा है। आज कोई घर तो छूटा कोई घर नहीं छोड़े वार्ड नंबर 5 के। नहीं छोड़े। पाते बरिया, खंती, गड्ढा, जितने जहाँ देखे हैं, लेटरिन निपटत में सबका, सबको कह दिया है। तो अब रैली निकाल दिया जाए। चलो। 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 सत्यम भैया जिंदाबाद। चुनाव निशान अंगूठी है। सत्यम भैया जिंदाबाद। चुनाव निशान अंगूठी है। सत्यम भैया जिंदाबाद। चुनाव निशान। भैया, बुलाए ना। नहीं, नहीं, वोट मिलेगा। जय राम, जय राम। जय राम भैया। वोटवा दियो। नहीं, नहीं, वोट मिलेगा आपको, जीत भी है। ये है। ठीक, ठीक। हाँ। मिलेगा, वोट मिलेगा। हाँ, अब कल ये डाले के है, कल भूले ना। नहीं, आपको भी है। दारू वारू सब मिली, कोई दिक्कत ना है, पैसा रुपया सब देबे। कोई दिक्कत नहीं है, सब आपका विजय है। ठीक है, चलो। तो चलो। चलो। सत्यम भैया जिंदाबाद, सत्यम भैया जिंदाबाद। हम मांगे थे। जय राम बाबा, जय राम। जय सीताराम। बाबा, कनो वोटवा, कनो चुनाव निशान हमारा अंगूठी है। वोट न भुलाए, वार्ड नंबर 5 से। वोट न भुलाइबे। हाँ। वोट देबे। और जौन कहो तौन देबे, रुपया पैसा, तौन मंदिर यही बनवाई देबे। हाँ। आप पूरा लिंटर उंटर डलवाई देबे। देबे वो। हाँ, तो हमें जिताए दिया वोटवा बस। जिताए देबे। ठीक, बाबा से चिरौरी विनती कर लियो। हाँ, बाबा से विनती कर लेबे। ठीक। ठीक। ठीक है बाबा, चलिए, फिर जय सीताराम। जय सीताराम। जय सीताराम। सीताराम, जय सीताराम। सत्यम भैया जिंदाबाद। अमरेश, वार्ड नंबर 7। विपिन। विपिन। वार्ड नंबर 5। क्या नाम है तुम्हारा? चंदन। चंदन। वार्ड नंबर 5। इसी पे जाओ। तुम्हारा बेटा? धर्मेंद्र कुमार वर्मा, वार्ड नंबर 5। इसी पे जाइए। क्या नाम है? सत्यम पांडे। सत्यम पांडे, वार्ड नंबर 5, जाइए। सतीश कुमार साहू। त्रिपाठी है, त्रिपाठी। वार्ड नंबर 5। क्या नाम है आपका? संतोष बाबा। संतोष कुमार बाबा। संतोष बाबा। संतोष बाबा। संतोष बाबा, संतोष महंत। ठीक। वार्ड नंबर 5, जाइए। वार्ड नंबर 5, जाइए। वार्ड नंबर 5। ये तो यार अंगूठी के जीत होत ही माँ। अरे अंगूठी तो आगे चल रही है, बहुत आगे चल रही है अंगूठी। अंगूठी जीत है? ना, ना, हाँ, आगे चल रही है अंगूठी। अंगूठी जीत गए। जीत गए, जीत गए। चलो बताइए। 79 वोट। हाँ। ए, अंगूठी निशान की का है? हमार भैया, हमार। सत्यम ना हुए? अंगूठी का तो आज जीत हो गए। 279 वोट, 279 वोट। अंगूठी का जीत। सत्यम भैया जिंदाबाद। चलो हम सब सत्यम भैया जिंदाबाद। सत्यम भैया जिंदाबाद। सत्यम भैया जिंदाबाद। जीत गया, 2 लाख रुपया दे जाइए, आप हम बियाह करके आई। रुके रहा यार, सबर करो। हमें पल्सरवा ना देहो। तू सबर कर यार, तू मिली। अरे टाइम आवे दे। अरे बाबा, खेतवा में, खेते में बोए थे। अरे यार, तू का ले जावे यार। कतने वादा कइले हो भाई, ये घर बेच के भुइयां ले है। तुम तो कह रहे हो कि जा सबसे झूठ बोल दियो। तब झूठ बोल दिया मुझे। भैया सुनो, हम बताइत है, हम कोई कुछ ना देबी, अब हम जीत गए, 5 साल वोट ना दियो। जय राम चलित है, चलो। चलो।